रुको जरा। बैठा रहा, अब हम बनाइ के देब, हूर ला, और हुरे के बाद जाए गाँव में पंचायत करे। देख बे, चढ़ के ना, समझे? जब हमार मेहरारू नहीं ना, तोर मेहरारू नहीं ना, तो खाना के बनाई बे? तहीं बनउबे ना? ना बनाउब अब, जब तक बनावे के रहन बनाए और खवाए, अब खुद बनाओ, खुद खा। चाहे बनाए खवाओ, चाहे जिन खवाओ सारे, हमका बुढ़वा समझे ते? हमारा ही घर, हमारा ही दुआर सारे, हमारे चूतिया समझे तू? हैं? चूतिया, हाँ, समझे वाली बात नहीं ना हमार। चूतिया ही सारे, हमारे बात बात में बात बढ़ गई, बातों में बढ़ गई तकरार, बात बात में गुस्सा बढ़ गई, गुस्से से खिंच गई तलवार। ए भैया, फतई केके नाम है? फतई हमरे बाप के नाम है। कहाँ है तोहर बाप? या बाटन तो हमरे ऊपर आ। अरे पुलिस बुला ले का? हम नहीं जाने के बा। तोहार कॉलोनी आई है। नहीं भैया, कॉलोनी हमें ना चाहिए, चला। अरे लइ ला यार, तोहरे लड़का बच्चन का काम दइ देई। जब कल दिन जरूरत नहीं तो तू जा यार, काहे में फालतू परेशान करे है? ऐसे के लड़का का हम कॉलोनी देवा, सारे हम गोली मार दी। नहीं, तो बने बने खाओ तो ठीक है, बातों में बढ़ गई तकरार।